काम कर, बैठ गड़िया अब तो। का करे? लई चली अपने घरे, और का करे? मने थोड़ेक सबर रखो। हेलो। हाँ। का करत हो यार? आइत है, साड़ी वाड़ी कहन पहिन ली। अरे ठीक है, साड़ी पहिन लियो, आधा घंटा होइ गए, तू समझत नाहीं हो फीलिंग क, यहाँ जल्दी आओ। कहाँ हो, जहाँ बताए रहन वहीं हो? हाँ, वही बगीवा मा हन। हाँ ठीक है, रुक जा, 2-3 मिनट लागी, आइत है। भाई, 2-3 मिनट लागी है, कहत कहत तो तू आधा घंटा लगाई दिहो। तब बार बार ना झारी? नाही, झार के आओ। हाँ, तब का? 2 मिनट लागी, आइत है बस। बहुत तेज गर्मी है यार। हाँ, हाँ, ठीक है, आइत है। जल्दी आओ, हाँ? ठीक, ठीक। पता नहीं का करे लागत ही, जब बुलाई लेहे तब अइबे न करिहे टाइम से। ए, हम यहाँ आइ गए तो तू हुआँ का ताकत हो? माल ताकत रहन। ठीक है, तब ताको तू। अरे बाबू, तू गुस्सात हो, देखत रहेन, एक ठो लील गाह गई रहत बहिना। और का हाल चाल है? बढ़िया, इतना टाइम काहे लगाई देत हो यार? अरे जानत हो काम धंधा अकेले करे के परत है, तो फिर तैयार भएन, नहाएन धोएन तब तो आएन। यह गुस्सा लागत है तोहरे ऊपर, जहिया हमसे मिले रहा वही दिन काम धंधा के जिम्मा ना लिया करो। अरे तुम्हरे बप्पा हैं जौन। तो बप्पा है तब का करी यार? एक ठो बात कही? हाँ। अपने बप्पा से कहो कि गौना मांगे यार। कवन मेर के कही यार, डर लागत है हमरे, पता नहीं काहे। अब तू ही डराबो तब कौन मेर होई? तू अपने बप्पा से कहो। बा, हम नाई कह पाइब, मने तू लड़का होइके नाई कह पावत हो, हम कह दी? हमरे शर्म लागत है। तब कौन मेर होई बताओ? कौनो रास्ता निकारो। कितना दिन होइ गया शादी भए, कह दू गौना मांगे बा। कई बार बप्पा हमरे अपने आए त तहार बप्पा कहत है कि हमरे यहाँ छुट्टिए ना है, अबही हमार पहुँच ना है, इहे कुल बताए दियत है। नाहीं तो अपने बप्पा के सिखाई दियो ना कि अब की मांग लिहो, कह दो हमरे घरे के वो बनाओ खावा वाला नाहीं है। अब कौनो मेर जो पोड़ के कहब, लेकिन ई है कि साथ दिहो हमरे बप्पा के तू। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। हाँ? हाँ, ठीक है। तो कितना टाइम लाग तुमका आवत? कहाँ कितना टाइम लाग है, 5 मिनट में आई गए हैं। 5 मिनट में आई गए हो, भाव बतावत हो, हम खड़ियाए 1 घंटा होइ गए और कहते 5 मिनट में आई गए हैं। अच्छा ठीक है, गलती हुई है। दोबारा अगर हमसे मिले आयो है, हाँ, तो जवन टाइम बताओ, वही टाइम पे ही आयो, नहीं तो हम इंतजार नाहीं होत है। हाँ ठीक है, ठीक है। ठीक है, तब अब चलित है ना, हमरे पप्पा कहिहैं कहाँ चली गई। बताइ दियो कि अपने आदमी से मिले गए ना, और का? बोले वाला लागे कहूँ तो? बोले के तो बोलबे करिहैं, जान पइहैं कि मिलत है भाई, गवन वन नाई गा है। हाँ, हुए तो। ई कही थे, गड़िया कहाँ खड़ा करे हो? गड़िया रोडवा पे खड़ा किहन। तब चलो, नाहीं तो केहू आए वाए जाए तो बहुत दिक्कत। तो चलो, गड़िया तक तो चलबो। हाँ, ठीक है, चलो। आओ। कही थे? हाँ। गाड़ी पे यहाँ बैठो, साथे चला जाए दोनों जने। हम नाहीं जाओ, अब जानो कि नाहीं, अब केहू देख ओख लिया तो हो एक ठुर। के देख लिया? अरे गौवा का और के? तो हमें पहचानिहैं, मने 10 साल होइ गए बियाह भए। हाँ, ई होइ सकत है, अब कहिहैं इनका बिटिया कहाँ घूमत ही। केहू कुछ ना कही, बियाह भए 10 साल होइ गए, अगर पहचानियो जइहें तो कौनो दिक्कत नाहीं, तू हमार मेहरारू हो, उतना हक है हमार, ठीक है? आजकल जमाना चेंज होइ गया है, सब अपने मेहरारू के यहाँ गवन से पहले घुमावत टहरावत हैं। चलो ठीक है, लेकिन गौन बहरवा छोड़ दी। अब हम तो अपने हिसाब से बचइबे करब कि केहू ना देखे। हाँ। बैठो। क्यों दूसरे के साथे घूमत हो यार, अपने आदमी के साथे घूमत हो। हाँ, वो तो है ही है, लेकिन जानते हो नाहीं। हाँ, हाँ, ठीक है, हम समझी थे जौन तू कहा चाहत। एक ठो बिटिया बहुत कचवाए ही, का बताई, पता नहीं कहाँ चली गई। यहाँ भूख लाग है, अब के खाना निकाल के दे? ए बहनी। का हो बप्पा? तू कहाँ गयू रहा, इतना टाइम से गायब ही? ठीक है, हमरे कब से भूख लाग। अरे गए रहन आज एक पतोहिया के दिया, मुँह देखौआ दिया। अरे तो संझा के चली जाती, जरूरी रहा है दोपहरिया में जाओ? दुकान कहाँ गए रहो तो हम कहन जाई दे, उहो एक काम खतम होइ जाए। हम खेते चला गए ना, जाओ खाना निकाल के लाओ फट दे। हाँ ठीक है, बैठो हम लइके आइत है। पता नहीं का झूठे गांव भर में पलहा लगावा करती है। अरे जरूरी रहा कि अबहीं जाओ मुँह देखौआ दिए, संझा के चली जाती हो। बताओ समझू भाई नाई कहते कि बिटिया गवन निपकाए दी कौनो मेर के, बनावे खाए खातिर इतना परेशानी होती कि का बताई, कैसे कही, कौन मेर कही, कौन मेर करी, कुछ नाई पल्ले परत हमरे। हे प्रभु, इतना तेज घाम है कि दोपहरिया में निकरे के मन नाई कहत। खदेरुआ, ओ खदेरू। अरे दादा हो। का बप्पा? भैया, प्यास लाग है बहुत तेज, तनी एक लोटा पानी पियाई देते हो। कहाँ गयो रहा? बजारे गए रहेन, साग सब्जी कहेन लिहा चली, संझा का बनावे खाए क होइ जाई। हाँ, हाँ, सही बात है। लेकिन घाम देखो कितना तेज है यार, मूड़ फाट गए। अरे तो संझक जाए के चाहत रहा, दोपहरियो में चला गयो। दो मर्दे, कोनो काम नाहीं रहा तो हम कहेन जाई एक काम निपटाए आई। चलो ठीक है, हम लाई थे, पानी पी लियो। हाँ भैया, ले आओ तो। एका लिहा जा झोरवा घरम। अरे दादा, ज्यादा ले आओ का आलू आलू? ले जाओ, टांग दियो, देखो ना तो जानवर वानवर छुई ले। बड़ा गरम है। बप्पा हो। का बहिनी? कहा रहन पैसा दे देते हो, बजारे जाए के रहा। का करबो, का लावे जात? अरे अनिहरे के बिटियावा के गौनवा है, तो जा। गौनवा है? हाँ, तो साड़ी और बाल्टी लावे के रहा। लेकिन उ तो भाई छोट ही। पता नहीं दियत हैं। अरे चलो आपन पहुँच, लेकिन अब भाई हमरे हिसाब से तो बिटिया छोट ही बहिनी उनके। उनका सुख के बिटिया तो औरो छोट ही, ओकरे तो लड़के होइ गए दो ठो। का कहा चाहत ही दादा? हाँ ठीक है, कौनो बात ना है बहिनी ना। पैसा कौड़ी दे दिया, ले आए और का ना, हम एक बार बाजार जाबे तो खरीद लाए सामान वामान, ठीक है? और व्यापार सपार ध्यान ना दे तू कि के काव करत। हाँ ठीक, हमें कौनो दिक्कत ना है, हम ही चली जाई थे, नहीं तू जाबो बजरिया। अरे ठीक है, तू ही चली जाओ, तू ही ले आओ, ठीक है? पैसा हम संझक दे देंगे। हाँ ठीक है, तो वो ले बाल्टी और साड़ी दे दियो और का? हाँ हाँ दे दियो भाई, जैसे हम दिहे रहा तो हमहू मिली ना, तो न दिए भाई तब के दिए हम? वह बतिया है। ठीक है, ठीक, परेशान ना हो, संझक हम दे दिए पैसा ना, अगर हम जाब तो हम ही ले आए, ठीक है? हाँ ठीक है। हाँ ठीक। का करे लाग्यो भैया, हियाँ गटई झुरान है हो, जल्दी ले आओ। उहे भेलिया 4-5 फुटकी के नीचे रखे रहो, लावे में बाझ गए नहा। अरे अच्छा, चलो ठीक है। कही थे कि ऊपर रख दिया करो, पानी पंत पिए खरती, तब नाई मानत हो। हाँ, बस कुकुर बिलार आवे जुठार दिए। घरा में यहाँ कहाँ कुकुर बिलार हर जात है, हम रहित ना है घरा। ज्यादा बुद्धि न लगाओ। अरे तोहार बुढ़ऊ अगर गौना उना दे दिया होते तब ऊ मेहरारू के काम होते सिरजे बटोरे वाला हो। वही तो हमहू चाहित है। बप्पा, हम कै साल के हुई गए होबे? अरे, होई गयो है, का करबो? नाही, तब जैसे समझो बतिया। तो खाओ पियो भैया। अरे, खाए वाला ना है। बतौते हो तो कुछ। काम हो, तो काम देखात है बाबू, कई डारा करो अपने हिसाब से। कैसे कही यार, शर्म लागत है, डरो लागत है। काम ना है बप्पा। तो परदेस हम ना भेज पाइब भाई, ठीक है, परदेस जाए के विचार ना बनायो। कौन मेर कही? परदेस ना कही थे। अच्छा, वो चिंटू अपने गौवा के हमसे बड़ा रहा ना? नाहीं, तुमसे लगभग 6 महीना छोट है हो। हाँ, ओकर गवन रहा परसों यहाँ। गवन रहो? हाँ, हाँ। अरे, तब भैया गवन है तो बराती चला जायो। सुनिन नाहीं पायो, रहा वकै। अच्छा, निबुक गवा? हाँ, निबुक गए, दुल्हनिया आई गई। तो ठीक है बाबू, कम से कम, अरे, बूढ़ पुरनिया ब्याह शादी ही लिए करते हैं कि अपन सही समय से ना भैया, अपन पूत पतुआ घरे रहें। हमार काहे नाई बतिया करते हो? तो का कही बप्पा? अब मार जा, साफ साफ बताओ, का पहेली बुझावत हो? अरे तो हमरो गवन दुआंग आई कि ना आई? अरे तब मने मेहररुआ ने शर्मात का हो, डायरेक्टली कहे के चाही कि बप्पा गौनवा ले आओ हमरो। अब तुमसे ना कह पाई, शर्म लागत है तब का हो? शर्म लागत है ससुर, मेहरारू के सामने ना शर्माबो। अब एक बात बताओ, तू ना जानते हो, तीसरे साल में गयन गौना मांगे तो हर बुढ़ऊ साफ इनकार कर दिन कि बाबू अब हमार पहचान नहीं है। हाँ। तो हम कहें चलो भाई 2 साल और रुका जाइत है। 5 साल में गयन, मने तू ना जानते हो, तब वो कहिन कि बाबू अबही कुछ व्यवस्था घटत है हमार। अरे तब उनके सतवें गयन, नवें गयन, अब का 11 में जाई? तब रड़ुए रही, ब्याह शादी किया हो, जब ना लेबो मेहरारू तब कवन मेर के काम होई? अब 11 महीना तो चला जाओ मांग लाओ। समझित, समझित का बात का तोहरे हम समझित है भाई, उम्र होई गई, अब बनावे खाए तो टेंशन हमहू का रहत है यार, लेकिन अब तोहर बुढ़ऊ नाहीं भेजते तो बताओ का करी? नाही बप्पा, जाओ 11 में यहाँ बहुत दिक्कत होत है, तू नाही रहा तो हम्मे बनावे पड़ जात है, तो समस्या उत्पन्न होत है, हम खाना वाना नाही बनाए पाइत है। चलो, चलो, ठीक है, इतना कहो, अब हम समझित है बात का, समझ सकित है। अब बात हो सकत है संझे का हम निकसी, अगर अबकी भैया ना भेजिन तो तोहार दूसर बियाह कराए दियब हम। नाही बप्पा, दूसर बियाह हम नाही करब। नाही करबो? हाँ। अरे ससुर, अबही मुँह नाही देखे मेहरारू का, ओकर वाली गावे लाग्यो। तुमका कैसे बताई, नाही देखेन हम, मिले जाइत है। नाही बप्पा, उ नीक लागत ही हम्मे। अच्छा, ई कुल उठाओ और ज्यादा बदतमीजी हमसे ना बतवाओ, ई कुल लेके जाओ और खाना ना बनाए हो? बनाए हन खिचड़ी। चलो, रहे दो यार, खिचड़ी के खाई दोपहरिया में, यहाँ वैसे पेट खराब है। तो पतुआ ले आओ, दाल भात रोटी सब्जी खाओ। हाँ, हाँ, ले आए, बियाह किहान कौनो तरसक नाई हो, खाली गौना दे दे तोहर बुढ़ऊ, बस हमहू पतुआ वाला होई जाई। बात बतवात हो। चली देखी, कौनो व्यवस्था करी, संझक निकसित है। लड़का तो बात खैर सही कहत है यार, अब जब कहि दिहिस मुँह फोर के तो जाए के परबे करी। का हो करेजा? हाँ, ठीक है रजऊ। का हंसे डारत ही हो? अरे, उहे तू करेजऊ कहो, और हम रजऊ कह दिहन, वही बतिया फांसी लाग गए रहा। अच्छा, ठीक है, कौनो बात ना है। ई बताओ, अपने बप्पा से कही रहा तू? कवन बतिया? अरे, बहुत जल्दी तू भूल जात हो यार, गौनवा वाला बतिया और कौन बतिया? अरे, ई बताओ हमें तू पहले, तुम मर्द हो कि हम होई? मने ई का कहा थी? हाँ, तब तू कहो अपने बप्पा से। भड़काऊ ना करेजा, कहेन तो अपने बप्पा से यार, बहुत हिम्मत जुटाए के तब कहि पायन है। कहत रहे कि जाए वाले हैं 2-4 दिन मा, और नाय होइ सके तो आजे जाए। अरे, तब तू का समझत हो? हमहू अपने बप्पा का इशारा इशारा में समझाई दिहन है, होइ सकत है वो समझ जाए। हाँ, तो ठीक है, बस व्यवस्था कर लियो, नहीं तो इज्जत पानी में यहाँ कौनो कमी होई ना, तो बप्पा हमरे बहुत फैचिया आदमी है, पूरे गाँव में यहाँ चिल्लाए के बताए देहे कि फलाने ससुररिया हमार कौनो इज्जत नाई भवा। अरे, एकर तू टेंशन ना लियो, बप्पा का आवे तो दियो, इतना खातिर बाव करब कि का बताई। अरे बच्चा, तनी ठीक से चलो, कायदे से चलो, कवन मेर चलत हो? ए चाचा, वैसे इतना घाम है, चलित तो है अपने हिसाब से। तो मर्दे, अब तोहरे निहायत हम जवान रहित ना, तो इन्हें उड़ाए दी। ना चाचा, वो हमार काम ना है उड़ाए वाला। दादा, अब कौनो बात ना बने, बिगड़े तो घर वाले हाथ धो बैठे। अच्छा, अच्छा, चलो भैया, सही कुशल से हमें पहुँचाए दो हमरे समधियाने, क्योंकि लड़का मुँह फार कह दिहिस बप्पा कि गौना हमार लाए दियो। हाँ। हाँ भैया, तो मजबूरी जाए के परत है, अगर अबकी गौना ना दिहिन समधी हमरे ना हो, हाँ। तो जान जाओ बहुत बुराई होइ जाई। ना, ना, काफी दिन होइ गवा है, तोरे लड़को गौनवा सही ना आया बा हो। अरे, अब काफी दिन के बात कर तो बहुत दिन होइ गए भैया, बढ़ाए चलो तनी भरो। कहूँ होटल देख के नीक ने रोक दिहो, मिठाई उठाई लिहा चली, समधियाने चलित है। हाँ, हाँ, सही बात है, सही बात है। ना, नहीं, मिठाइया लिए तो जरूरी है। हाँ, तो भैया, कौनो नीक मिठाई लीन जाई हो कि सारे देखे तो देखत रहि जाए। हाँ। तब और का हो? अरे, चलो, हम बढ़िया दुकान पर लेके चली थे। हाँ, चलो। यह घुमा ले बच्चा, यह घुमा ले। हाँ, ऐसे। देखो, रास्ता पातर है तनी भर समधी के घर के हमरे भाई। रोक दो, रोक दो बच्चा। हालांकि चाचा। खुश रहो भैया, खुश रहो। वाह, वाह, अरे वाह। बच्चा। हाँ, हाँ, या नहीं हुआ। जय राम बाबू, जय राम। जय राम समधी बाबू, और का हाल? जय राम भैया, जय राम। बढ़िया, बैठो बाबू, बैठो। अरे, अब बैठा रहो। अरे, बैठो, हम कुर्सी मंगवाई थे, बिटिया से मंगवाई थे। बैठो, बैठो चाचा, पुरनिया आदमी, वैसे घाम इतना रहा, साला रास्ता भी रास्ता नहीं है। ओ बिटिया, अरे दादा। तनी कुर्सी उठाए लाओ तो, बुढ़ऊ आए तोहार। और चाचा, हालचाल बढ़िया है? हाँ, बढ़िया है भैया, बढ़िया है। तनी दो कुर्सी ले आओ। लाओ बहनी, लाओ जल्दी। अरे ना परेशान हो, लावत हुई बेचारी। नमस्ते बाबू। नमस्ते बच्चा, नमस्ते। लाओ, लाओ, बैठो बाबू, लियो। इधर ही हमरे जान में बारिश वारिश ना होत नहीं चाचा? ना होत भैया, बड़ा दिक्कत है, सब बड़ा गरम है। एक पाए तो पेड़वा के नीचे बैठी थे। नाय, बहुत आनंद आवत है पेड़वा के नीचे बाबू। हाँ, यही तो बैठी थे बाबू, बड़ा सुकून मिलत है ऐसी। और बताओ घर के हाल चाल का? का बताई बाबू, अब जनते हो कवन घर का हाल कवन चाल। का भवा? बाबू, अब अपने हाथे से बनाओ खाओ, अच्छा नाई लागत। अरे बात तो सही है बाबू। बिटिया पानी ले आओ जल्दी। अरे ना परेशान करो, होटल पी के आवा गए है बाबू। अरे ना बाबू, लेकिन हमरे मुहारा पायो है, लाओ हमें पकड़ाए दे बिटिया, जाओ। लियो बाबू, पियो। पतोहिया व्यवस्था किहा रही लागत है। जानत रही कि आइत है हम। ना, हरदम व्यवस्था रहत है बाबू ना। अच्छा, अच्छा। हाँ, अब कोई आए जाए अचानक में तो कहाँ दौड़ के हम जाबे, बूढ़ पुरनिया आदमी बाबू। धइ दियो बाबू, नीचे धइ दियो। अरे ना, ठीक है, लिहानो ना, अच्छा लागत। अरे, रह जाओ चाचा, जल्दी। चाचा, जौन भी हो, थोड़ा जल्दी करियो, हमें जाए के अभी एक जन का लेके दवाई। अरे अच्छा हो भैया, कौन वो है, पहाड़ टूटा जात है? भैया, हम जात रहे चाचा के, थोड़ा इमरजेंसी है, चलो घुमाए लाओ तुमका, चलो घुमाए लाई। तो बच्चा हो, साथे आया हो तो आराम से बैठो, हमहू तो चलबे। अरे ठीक है, कोनो बात नहीं। तो और खेत बारी बाबू ठीक ठाक? धइ दो बाबू। हाँ बाबू, और खेत बारी ठीक है। अबे चाचा नमकीन आमू। मने कुछ बोए हुए ना है भाई, बिया हुआ? नाहीं बाबू, पानी बरस जा तो सोचन रहा कि धाने के बिया जौन है बोए दी। हाँ, लेकिन बरसत ना है, शायद बड़ा दिक्कत है। अब बाबू हमरे बाहर चेकिंग बहुत चलत है, मोटरो नहीं चलाए मिलत, का कीन जाए? हमहू बाबू रतिये में यहाँ बनवाए देत है, कौनो मेर की रात बिरात चला करे, दिना में कुल एक चक्कर पकड़ लेना, 10,000 धरे के परा। तो बाबू देखो, अब उ कुल तो खेते बारी काम चलते रहे जिंदगी भर। हाँ, हाँ। तो कहत रहे, देखो लड़का के जैसे टाइम है नहीं, तो जौने कामे खातिर आयन हो का बतवाए ली दुई बात। बताओ बाबू, का बात? कहत रहन बाबू, जैसे अब देखो भाई, लड़का हमारा अकेले रहत है। हाँ। उहू के मन नाई लागत है, और घर में बनावे खाए बड़ी समस्या चलत ही। तो बताओ बाबू, हम्मे लायक काम का? अब बाबू देखो, तुम्हें मुँह फाड़ के कही, अरे बिटिया गौना निपकाए दियो, वही खातिर आयन है। ओहो, का बताई बाबू, नुकायो तो नुकाए देत, लेकिन अबहीं पहुँचान नाई लागत बाबू। अब बाबू देखो, का सोच के बियाह कइ दियो रहा, बताओ। तीसरे साल में आयन, तब्बो बाबू कहो कि पहुँचान नाई, हम कहेन चलो भाई, पचवे में निपकाए देबो। पचवे में आयन, आप पचवे में है कहो। अरे भैया, लेकिन समझो, थोड़ा मजबूरी है हमरे लगे हो। तो बाबू, जब तक जिंदगी है, मजबूरी खत्म नाई होत है। अब देखो, सतवे में तो वह बात बतायो, नवे में आयन तब्बो वह कहो, अरे बाबू, या तो कोनो बात बदल दियो, कोनो दूसर चीज बताओ। अरे अब 11वाँ लाग गए बाबू, अब तो निपकाए दियो। बात ई है भैया ना कि देखो, अबहीं गौना तो हम ना दे पाइब, कहे जौन साफ है बाबू, ठीक है, क्योंकि अबहीं हमरे पास उतना भर्ती भाड़ा ना है बाबू। अरे बाबू सुनो, हम तुम्हें बताए दी, कुछ ना दिहो लिहो, खाली हमार पतुआ हमरे घरे पहुँचाए दो, बात खत्म बाबू, कुछ ना दिहो लिहो, बाकी कहो तो 2-4 हजार हम दे दी। अरे यार, हमें गिरा समझे बाबू। अब बाबू, ये कौन बात हुए? अरे यार, वो ऐसे बातें करत हो, द्वार पर हमरे आए के हमें बेइज्जत करत हो यार। बाबू देखो, हम बेइज्जत उज्जत कुछ नहीं करी थे, ठीक है? और बात कहा तो 2-4 हजार हम और ले लियो। मने ई बताओ, का समझे हो भैया? का तो हमार पतोहिया खाली दे दियो और कुछ ना दियो। हाँ, इलाका में हमरो नाव है कि नहीं? अरे तो बाबू, तोहार जिंदगी भर पहुँचान ना हुआ तो का मने हमार लड़का रणुए रहे ऐसे? अरे यार, शादी ब्याह भवा रणुए कैसे, क्या कह दी रणुआ है हो? अब जब मने बताओ, मेहरारू घरे ना आई ओकर ही तब का हुआ? बताओ, ये उम्र में तो हमें नाती पोता खिलावे के चाही। अरे हाँ भैया, समझी त हम बात, लेकिन अबहीं ना आए पहुँच लागत हमार भैया, जैसे लड़के बच्चे ना आए कमवैया हैं भैया, हमरे दम पर सब तो है। तो बाबू बताओ, तोहार परेशानी हम इतना दिन से देखा चलान, हमरो परेशानी तो अब देखाओ। देखो समधी भाई, एक ठो बात हम कही थे ना, अबे हमार पहुँचान ना है, अब चाहे रिस रहो चाहे खुश रहो बाबू, हम भेज ना पाइब। तो मतलब तू खाली बियाह कइ दिहो है, अपन जान जाओ कि पीछा छुड़ाए लिहो है, बिटिया अपन अपने ख्याल रखबो, तो का बाबू नौकरी वोकरी राखे हो? अरे नौकरी में ना रखे हैं भैया, लेकिन और कोई ना करैया हमरे, तो क्या है देखी भाई हमार? तो बाबू हमरे खे तो कोई ना करैया है, तो हमार की देखे? अरे भैया तोहरे बाप पूत दुई जने हाँ, हम अकेले हन हो। अरे तो काहे बाप बिटिया तोहरे नाई हो बाबू? तब वह ही तो देखत ही, अब भेज दी बाबू, ठीक है, तो हमार घर कुरिया के देखी? अरे तो बाबू, मने जिंदगी भर हम तोरे घर कुरिया ठेका लिहा हन हो, ये कहा साफ साफ कि हमें भेजा ही नहीं है। अब वह समझ लियो भैया, और का बताई? वह समझ ली। जुड़ते गुस्साए जात हो यार समधी भाई। कुछ नहीं बाबू, आपन बिटिया तो अपने ख्याल रखे रहो, हम अपने लड़का के बियाह कहवन ते कह दी थे। अरे भैया, ऐसे कैसे अंते कह देबो यार? ऐसे कैसे कह देबे? तो? तो मने जिंदगी भर तो अपन बिटिया अपने ख्याल रखे रहबो, तो का हमार लड़का ऐसे घूमी हो? अरे यार, तो हमरे मरे गिरे के बाद में अकेली धन दौलत हमार। वह तौली, तोहार लड़का तौली। अरे तो वही लालच में अपन जवनिया बर्बाद कर दिए, ये चाहत हो? ए, बच्चा, उठाओ झोरा, चल। अरे चाचा, झोरवा का उठेबो, मिठैया दे जाओ। हमें ज्यादा ज्ञान ना बताओ, ठीक है? मतलब मिठैया लेके चल। हाँ, चलो गाड़ी घुमाओ। भाई का? जाई थे बाबू, कहा सुना माफ किहो, अब इच्छा कहीं भेजो और चाहे नहीं भेजो, फलाने तोहरे मोहरे पर दोबारा गौना मांगे नहीं है। ठीक है बाबू, जाओ, जाओ। ओ देखो, आए के हमें बेइज्जत करत है, हमरे द्वारा पे कहते कुछ ना देव, खाली पतोहिया भेज देव। तोरे मिठाई गए हमारा ले जाओ। पता नहीं कहाँ रह गए, गुस्सवे लागत है, आधा घंटा होइ गया खड़ी है। इतना देर बाद आयो है? तोर दिमाग खराब है रे? हम चाहे देर बाद आए, चाहे तुरंते पहुँच जाए, तुहसे कौन मतलब है? और तोर बपवा कौन मेर है रे? कौन मेर हमार बाप है? हरामखोर, बप्पा हमरे आए रहे गौना मांगे तो दिहिन काहे ना? तो हम का करी ओम्मे? तो हम का करी ओम्मे? तो हमसे काहे चटकत हो? जाओ हमरे बप्पा से लड़ो। तोरे बप्पा से ना लड़े लायक होई तो लड़ ना ली तुमसे। अब नाहीं जावा चाहित है उनके मुहारे पे यहाँ बही। ब्याह शादी भवा है, गवन दोंग होइ जाए, ओकरे बाद में तब जाबे। तो का करी, एम्मे हमार कौन गलती है बताओ? कौन गलती है? यह तो नाहीं कि प्यार मोहब्बत भवा हुआ तो लइके भाग जाई। अरे बतिया तो तू सहिए कहत हो, लेकिन अब शादी ब्याह भवा बाटे तो कौन मेर? उहे तो कुल दिक्कत होइ जात है, साला समझ में नाहीं आवत है का करी। एक काम कर, बैठ गड़ी अब तू। का करे? लई चली अपने घरे, और का करे? मने थोड़ेक सबर रखो, ब्याहवा भय बाटे तो गौनवा दीहैं, आज नहीं तो कल देबे करिहैं। सबरे तो नाहीं होत है, कितना दिन तक सबर रखी? मतलब बताओ, 10 साल होइगा। तब का करबो अब? बुढ़ाई जाब तब तहार बप्पा गौनवा देहैं कि नाती पोता ना खिलाए पावे। तब का करी आखिर, हमें बताओ ई। समझाए नाहीं पावत हो? समझाई कौन मेर? अपने बाप से ऐसे केउ कहि दी कि हाँ, हमार गौन दे दियो या ब्याह कइ दियो? ब्याह कइ दियो, कहि दियो, कौनो बेइज्जती ना है, आजकल सब कहि दियत है ऐसे। हम नाहीं कहि पाई। हम नाहीं कहि पाई। तो तू बैठो गाड़ी पे, हाँ, चलो, यही लागे। भागो दादा, तोहरे शर्म नाहीं लागत है? शर्म नाहीं लागत है, हरामखोर। यह शर्म शर्म में यहाँ तो एकदम पूरा जिंदगी खराब होन जात है। जब बुढ़ाई जात तब गवन दोंग देहैं वह। कौने माटी से बना है सार? हम नाहीं जानते। गरियाओ उरियाओ ना हमरे पप्पा का, ठीक है? अच्छा, बुरा लागत है, बाप के लंग से बोलत हो, हैं? तब का करी? तब का करी? उनके केउ हइये ना है, जब हमरे सबका धन दौलत लिए है, अगर ना पैसा कौड़ी के व्यवस्था हो तो 2-4 बीघा कहीं तो बेच दिए। ना, हमार पप्पा नाहीं बेचिहैं, ठीक है? नाहीं बेचिहैं। नमक रोटी खाइ लेत है, लेकिन खेत बेच के वो ब्याह शादी न करिहैं। अरे ठीक है, खाली कमवा के मारा तुहका नाहीं भेजत है, बस कमवा पेरवावत हुइहैं, तू पेरत ही हो। अब खाइत है तो करे के परबे करी, तोरे घर कहूँ बैठ के खाए के मिली? करो, अब जाइत हम, ज्यादा बकवास ना करब। और तू हरियन कहाँ जात हो? घरे जाइत है अपने। तो हमार घर तो ही हरियन है। वही तहार घरा, हम तोरे घरा दे जाइत है। अरे बाबू, कहूँ बप्पा उप्पा होइहैं तब बतइहैं। तोरे बप्पा के डराइत है यार, हम बहुत डरावे, हम ना डरावे। बप्पा। का हुई रे? का गुस्सान हो कल से, जब नाई दिहिस गवन तब काहे के यहाँ झूठे आपन दिमाग खराब करत हो तू? ससुरु गौना दिए और चाहे अपन बिटिया अपने घरे जिंदगी भर राखे रहें, अब उनके मुहारे फलाने नाई जइहें। काहे बप्पा इतना गुस्सान हो झूठे? और तू उपट के चलो तो तुहू का घर से खेद देब, का बताए दी था, तोहार बियाह हम ये असो करब, यही साल करब हो। हम उपट के का करे चलब, लेकिन अब एक जगह ब्याह करवाए रहे हो, फिर दूसर करी तो नाहीं ठीक परत है। तू कहा का चाहत हो, मतलब वही मेहरारू तुहे नीक लागत ही और दुनिया के मेहरारू सभे मर गई? नाही बप्पा, तुमसे उपट के थोड़ी चलब, जौन कहबो तौने होई। हाँ, तो फलाने के यहाँ बताया है जे अगुआ रहे चिरकाहे। हाँ। हाँ, उन्हें बताया है कि नीक इज्जत बनावत है वह हमार, ठीक है, पूरे गांव भर के पतुआ आई गई, हमार पतुआ खाली छोड़ के। अब देखो, वह जे समझ में आई बस करवइहैं, बस 10 दिन और देखब, ज्यादा दिन न देखब खदेरू। 10 दिन के बाद बप्पा दूसर शादी करवाई देबो? बिल्कुल पक्का ठान लिहन, का उनसे पातर नाई हन हो। तब थोड़ा और टाइम या बढ़ाई दो, 1 महीना कह दियो। तू कहा का चाहत हो, मतलब का तोहरे मन में चलत है? रहा चाहतो घर में कि भगाई तू कहीं है? नाही बप्पा, उहे कहत रहे कि कौन पता ना फैसला ले पावे 10 दिन में। तुहे दिक्कत हुए तो तुहू अपन बोरिया बिस्तरा बांधो, जाओ अपने ससुरारी में रहो, मेहर मटका साले। आज इनसे ओकर तरफदारी बतवात हो। अरे हम्मे नाई दिक्कत है बप्पा, तू भड़कत हो झूठे फालतू में यहाँ। तो 10 दिन में कहीं नहीं फोन फक्कड़ करब? हमसे कुछ नाई कहीं नहीं, गर्ज हुई तो करिहैं। हम 10 ही दिन चिरकाहे के बताया, यानी कि 10 दिन देखब। उनके खेस तो हम रिसिया भागी नहीं आए रहे, तोरे बुढ़ऊ खेस। हरामी है सार, दे दियत। हम जानित है, ललचिहा है ससुर, ओकरे व्यवस्था कुल है, वो खाली हमें टरका पढ़ावत है, खाली घर का काम करे के पाए। ओ, हमरे मेहररू ऐसे कुल करवावत है। बस यह बात है। बताओ, जब जिंदगी भर पतुआ उनके खिया काम करी, तो हमरे खिया कब करी हो? कोयर बालो, कपड़ा लत्ता छाटो, खेत खरिहाने कौनो काम है, कुल एक बाबू चुप रहो, अब हमें एक गाना ना बताओ, बहुत गाना हम सीखेन और गायन, ठीक है। अब हमरे निगाह से तुहू डोल जाओ, नहीं खोपड़ी खराब होई, मार जाबो दू ठोरी, कौनो फायदा होई नहीं। बताओ, ये ससुर लड़का हमें आज इनसे मेहरारू वाली गावत हैं। टाइम होन जात है, इन्हों बांध दियत कहाँ गए? मामा नमस्ते। खुश रहो, खुश रहो। का हाल है चार्जर? हाल चाल ना पूछो मामा, हाल चाल तो बहुत खराब है। का भवा हो? जहाँ बिटिया क सदिया करे रहा, कल्हिया वह आया रहा हमरे घरा। हाँ। और बप्पा क हमरे चार बात सुनाइन, गाँव भर देखिन, समझो। तोहरे घरा गया रहा? तब का? वाह लियो, तो चिल्लान तो बहुत हुई बुढ़वा। अरे चिल्लाए कि गौवा भर निकर निकर देखत रहे का होत है। हम बताई मामा, हाँ। अगर गौना नाहीं देते तो बप्पा हमरे गुस्सान बहुत तेज है तोहरे ऊपर। गुस्सान है? तब का? अब बीमार रहे ही नाते वह ना आया है, हमें भेजिन ना, वह आउते जरूर। अच्छा बाबू, ठीक है, गुस्सान है तो कह दो कि शांत रहा, ठीक है, जौन कहिया वह होई, ओकरे लिए दिक्कत ना है, पानी दाना मंगाई थे करो, ओकरे बाद में। मामा, बप्पा हमरे कहिन, जब तक गौना दई ना देबो, तब तक हमरे घर भर तोहरे मुहारा पानी ना पियब। ऐसन बात है का? तब और का? अच्छा ठीक है बाबू, तो दिक्कत ना है, ठीक है, विचार करी थे तब बताई। हाँ, तब सोच विचार के ओका बप्पा से हमरे बतुआई लिहो फोनवा पा। ठीक है, ठीक, कौनो दिक्कत ना है बाबू, ठीक है। बतुआई लिहो बस। वो देखो बहनोई गुस्सा गया हमरे, और हर जगह हमरे उन्हें कामे आवत है, रुपया पैसा लेके हर चीज। अरे भाई, जब नात रिश्तेदार हमसे गुस्सा जाए तब क्या हमरे कामे आई? ठीक है यार, एक ठो बिटिया के चलते इतना बवाल करे का मतलब है? नुकाए दी, 10-11 साल बियाह करे होई गवा। रिश्तेदार के लगे फोन लगवाए दी थे, ओकरे बाद बताए दी, बाबू यही लगन में दिन धैलियो ले जाओ। अरे राम। बप्पा। का बहनी? भैंसिया बांध दी? भैंसिया उसिया अब बांध दे, कुछ देर रुक के। मोबाइलिया कहाँ? घरा में है। तब ले आओ तो फोन लगाओ के तोरे बुढ़ऊ लगे, ले आओ। अच्छा ठीक। कौनो काम बा बप्पा? अरे हाँ लगाओ, अब बहनी का बताई, सब नात रिश्तेदार गुस्सान जात हैं। नंबर वही ना मिलत बहनी? मिला बप्पा, मिला। हेलो, जात बा घंटिया। ए बप्पा, इतना निधर के सुनावत हो, फोनवा बाजत है। देख ले, तहीं देख ले, केकर हुए। ये हमरे ससुररिया क हुए। ससुररिया क हुए? हाँ। उठायो तो नहीं? उठाए ना है, वो बंद कर दिया ना है। हाँ, तो फोन अब उठायो ना, या का बताए दीत है। ये का है बप्पा? बस जितना हम कही उतना भर करो, हमें सोवे दो। ये बजावे, अब इनसे हमें बातें नहीं करे के हो। इनके बिटिया अब हम लइबे ना करब अपने घर में। अरे उठाए ले, हो सके हमार मेहररुआ बीमार हुए। तब ज्यादा दिक्कत हो, चला जाओ अपने ससुरारी। अच्छा, नाय कहबे। हरामी सारे, लड़के नाई सारे पैदा होत हैं जैसे राक्षस पैदा होत। फिर आएगा बप्पा? अरे यार, अब इन्हें पटक देब उठाए के, फूट गई हैं, जो हमें सोवे नाई देते कचाहिन की हाँ है। का भा बप्पा? फोन हवे ना उठावत है बहनी, दुई चक्कर लगाए। रिसियाए गइन लागत है। का रिसियाए गे? कौन रिसियाए वाली बात है? रुक जा, फिर से लगाई। हाँ, एक चक्कर और लगाओ। हे बप्पा, अरे उठाई लियो यार, होइ सकत है कौनो इमरजेंसी हुए। तब साले तू नहीं उठाई सकत हो, हरामी साले। छुएव ना मोबाइल ना, मार देब कान बहिर होइ जाए का बताई दीत है। ये का है? अरे उठाई लियो, कौनो इमरजेंसी हुए। हेलो। जय राम बाबू। जय राम भैया, जय राम। का हाल? हाल चाल बढ़िया है। बताओ बाबू, दोपहरिया में सोवे नहीं देते, औंघई खराब होइ गए हमार। का होइ गए बाबू? कुछ ना होइ गए बाबू, हमें सोवे दो यार इत्मीनान से, बहुत नीक औंघई लाग है। अरे हम किहा ना फोनवा क्यों है, दिना उना धरे के रहा। का करे दिन ठिकाना धरबो बाबू, आपन बिटिया अपने लगे रखे रहो, हमें लौही नहीं तोहर बिटिया भैया। अरे अब ऐसा कुल ना करो बाबू, अपने उधर देख लियो कहूँ आए, पंडित जी से पूछ लियो, यही वमान कह दी थे 10-15 दिन में भेजे दी थे। अचानक कैसे भैया तोहार मन बदल गा हो? अबही तो वही दिना गए तब तो कहो हमार पहचान नहीं होत, ई कैसे 10 से 15 दिन में तोहार पहचान होइगा हो बाबू? अरे वो सब बात छोड़ो बाबू, अब कुल मिलाए का होई गवा जौन होई गवा, ठीक है। बात ये सुना जाए, बात ये है कि कौनो पंडित वंडित देख लियो अपने उधर, अब ठीक ठाक हो, जैसे दिन तारीख भैया धरवाए लियो, ओकरे बाद भेजे दीथे, और का 10-15 दिन में। नाही बाबू, हम तो कहत रहन, अब अपन बिटिया राखे रहते हो, हम अपने बेटवा के बियाह कहूँ नीक से कइ दीत। अरे अब समधी बाबू का गुस्सात हो, ठीक है, जौन होई गवा, जौन होई गवा। मान जाओ बप्पा, जब मैं भेजे कहते तब काहे नहीं मानत? अच्छा चलो ठीक है बाबू, अब जान जाओ बहुत बर्दाश्त किया रहन, लेकिन लड़का हमार हरामी सार निकरि गवा, ऊ मने मन में जानत हो कुछ दूसर बात करत है। ठीक है बाबू, हम पंडित का देख के दिन ठिकाना धराई के हम तुम्हें बताई देब फोने। ठीक है, ठीक बाबू। लेकिन देखो बाबू, फिर अब बेइज्जती ना करायो, नाहीं बाद में फिर मुकराओ। अरे ना, ना, कौनो ऐसन दिक्कत ना होई भैया। हाँ ठीक है, हमहिन की नसिया जानत रहन बाबू कि कहाँ से काम होई। ठीक बाबू, जय राम। जय राम बाबू, जय राम। बाकी बर व्यवस्था अपन भैया तैयार रखियो, हम पंडित से देखाए के दिन ठिकाना पहुँचवाई देब। ठीक भैया, ठीक। ठीक। ए बप्पा, नरिया से पंडित के यहाँ चला जाए कि सुक्खा? कवन पंडित सबसे नीक है बाबू? अब हमरे समझ में है तो नरिया से बाबू बहुत बढ़िया देखत वखत है। हरामी साले नहीं के मिहर मटका आज इनसे ना गौना लाए दीत है। अब पिछवाड़ा वाला कमरा साफ कइ ले, वहीं में रहो, हम यहीं रह दियो। ना, पत्तरवा वो ठीक देख लियत रहे। चला जाओ ना अब्बा, हम जब पत्तरवा तोहार देखब ना तो तोहार पूरा भविष्यवाणी खराब होइ जाई। हरामी साले, मेहरारू आए नाई सारे की, देखो लबलबान है आज इनसे ना। वाह रे कलजुगहा लड़के।